हो अम्मा, ई बतावा, छोटकी क आवत जात 3 साल होइ गवा, कुछ गौर किहू कि नाय? हाँ, त गौर काव करिहैं जिज्जी, जब घर क सारा कमवा होइन जात बा, त बूढ़ा क गौर करे क जरूरत काव बाटे? तू है तो बहरवा क टहलिया सब देख लियती है, खेती बारी मा निरावे के बा, गोड़े के बा, काटे बा, बीने के बाटे, घास पात लावे के बा, ओका तू कइ लियती है। गोरू बछरू सब संभाल लियत है, गोबर पानी देख लियती है। घर का जेतना काम बा, मांजब, धोउब, बनाउब, खवाउब, कुल घरन का कपड़ा छांटब, झारब, बहारब, गोहूँ चाउर पछुअरब, बीनब, एका सब हम देख लियत हई। छोटकी पतोहिया प गौर काहे करिहैं बूढ़ा? उनका तो भाई खुली छूट मिलिन बाटे, चाहे दिन भर वाला के सोवे, चाहे रात भर वाला के सोवे। नाही रे दखिनाही, ऐसन बात ही नाई ना। गौर तो करबे करी थी, लेकिन जब हमार बतिया नाई मानत तो हम काव कहबे करी वका। कौनो चीजिया गुस्सा के बोल दी थी, टहलिया करे कौनो, तब हमहिन का धाई खात है। डर के मारे हम बोलबे नाई करी। तो ये तो तू गलतिये करत हू अम्मा, जब वो चिल्लाए लागत है तो तू चुप होई जात हू, और वही मुँह बढ़ावा पाई जात है। हाँ, अब्बे हमरे सबका बोले क होए तो एक बात में हजार बात निकरिहैं बूढ़ा, और वो बोल दे एक दाईं तो इनका बोलतीन बंद होई जात है। काव करबै करी, उ कौनो बतिया हमार मनबै नाई करतै। देखत हू हरदम तो कहा करी थी, दुलहिन ई कइ लिया, दुलहिन ऊ कइ लिया। जब कुछ करबै नाई करत तो केतना हम ओका कहबै करी। दखिनाही सही कहत बे अम्मा, बिगाड़े तू ही है ओका जानियो। शुरू से जौन खपड़ी चढ़ाई दियो, आ तोहरिन जाती उ बिगड़ी बाय, नहीं तो कुल करती। बतावा जीजी, 3 साल बीत गवा, चौथा साल लाग बाटे, अबहीं कौनो खुशखबरी सुनान नाई न, न कहूँ लड़िका के पता बा, न बच्चा के पता बा। ते देखत हऊ, तीन ठू तोहरे होई गए, दुई ठू हमरे होई गए, अब उनका कहूँ नावे मंतरा नाई न। हाँ अम्मा, लागत बा ओकरे लड़िका बच्चा होइहैं ना। सही कहत है रे बड़की, गउँवा क मेहररुआ फुसुर फुसुर करे लागिन कि इनके पतोहिया के गेदहरा न होइहैं। काहे से एक दिन हम गउँवा महकी आवत रहन, तो दुई चार जनी बैठी रहिन वहीं पीपरा क पेड़वा क तरा, कुल फुसुर फुसुर बतलाती रहिन। यही दिना से हमहू ध्यान दिहन, का जनी फुरै न होइहैं एकरे लड़िका बच्चा। का जनी नाई अम्मा, फुरै न होइहैं। अबले हुए खुद तो होई गा होते जानियो, जब 3-3 साल बीत गवा, चौथा साल लाग बाटे, तो का अब होइहैं लड़िका बच्चा, जब अबले नाई भए तो। का कही अम्मा, जौने गड्ढा में गिर गई, जौने जगह फंसी गई कि जस चाही नाई। कहाँ सोचा गा रहा है अम्मा, ओका छोड़ दिया जाए, दूसर बियाह कइ लावा जाए, बढ़िया पुरारे दान दहेज मिल जाए, बढ़िया जिंदगी आराम से कटे, खूब ढेर के दान दहेज मिल जाए, रुपया पैसा मिल जाए। तवन जवन दान दहेज मिलबो किहिस, जवन रुपया पैसा मिलबो किहिस, तवने कौने अर्थे बिरथे के नाई, कुल अपने लइके बैठी बा। तोहरन कौनो कामे आवा एको पैसा, न हमरे सबके कौनो अर्थे आवा। हाँ, और जिज्जी ऊपर से ले आई जवन पतोह कि कौनो टहलियो नाई करती। हम तो सोचे रहन छोटकी आई जाए तो चूल्हा चौका संभारी ले, हमहू चूल्हा चौका छुट्टी पाई जाबे। तवन हो देखा, महारानी खाई थरियो नाई धौतीन, चूल्हा चौका का संभारिहैं। बात तो सही कहत है दुलहिनिया, गलती बहुत बड़ी कई दिहन, नहके हम कई के छोड़ दिहन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। कहा चटकीला बहिनी? का जिज्जी, हरदम घरहिन में घुसरी रहत हू, ऐसे ही तू देखाए नाय परतू बहिरे बहिरे कहूँ खेती बारी। का करी बहिनी, यहाँ 2-3 दिन से तबियत नाय ठीक है, यही मारे नाय आवत रहन। आउ तू नाय बैठा, का खड़ी है? आओ बैठा। का बैठी दीदी, जात है अबहीं खेते, और खेते से लौट के आउब तो जाए के बाटे बर्थडे में। केकर बर्थडे बा बहिनी, केकरे बर्थडे में जवइया है? अरे जीजी, तुहे नाई नेवता मिला बा का? तोरे सब न जाबू? अरे बहिनी, हमें पता ही नाई ना केकर बर्थडे बाटे। नेवता मिला हुआ तो पता ना होत है। अरे जीजी, तोहरे छोटकी देवरनिया के लड़िकवा के बर्थडे हुए। का कहू बहिनी, हमरे छोटकी देवरनिया के लड़िका के बर्थडे? कहिया ओकरे लड़िका होइगा बहिनी? अरे जीजी, नाई जानती, 3 साल के होइगा बा भाई, तोहरे सबका पता ही नाई। 3 साल के? लेकिन बहिनी, उ बाई कहाँ छोटकी देवरनिया हमार? अरे जीजी, जानत हयू, जब तोहरे कुल घरे ओका मार के भगाई दिहा है, तब तोहार वह परतिया वाली जमीनिया नाई ने जवन जंगलवा में। हाँ, हाँ बहिनी, हाँ बाई, तो ढेर दिन होइगा हमरे सब हुआं जाबे नाई किहन। हाँ, तो वहीं मड़ई छाई के वहीं रहत है। 3 साल से वहीं तो बा बेचारी, अपन वहीं लड़िका लइके अपन वहीं गुजर बसर करत बिया। अही रे हमरी मैया, एकरे माने हमरे सब भगाए दिहन वका बेचारी का, तो उ अपने नैहरे ना आई गए, यहीं अपन इज्जत पानी जोगे के यहीं परी बाय। सुनियो अम्मा। हाँ रे मोटकी, सुनेन तो, हमरे तो विश्वास ही नाई हुअत बा। हाँ अम्मा, विश्वास तो हमरे नाई हुअत बा, लेकिन जानत हयू, अबहीं तिनची तिनची हमरे शंका हुअत बा कुछ कुछ। बतिया सही हुए, काहे से कब्भो कब्भो हम चटकीला के देखत रहन जंगलवा में जात, त हम सोची कि चटकिलिया हमरे परतियवा के ओरिया कहाँ जात है। कहियो झुअरा में, कहियो टोकरी में, कुछ न कुछ लइके जावा करती रही छोटकी के लगा। तब हमरे शंका होत रही, लेकिन हम जानत ही नाई रहन अम्मा कि वहीं ऊ बाटे। अ को हो अम्मा, तोहार बड़की पतोहिया देखात बा, मझिलकी देखात बा, छोटकी पतोहिया कहाँ बा, नाई देखात बा? अब आजै नाय, जइहे हम तोहरे घर आई थी तइहे कहियो हम ओका देखी थी नाय, कहाँ रहत है ऊ? अरे का बताई रे चटकिलिया, हमसे बड़ा धोखा होइ गवा। का जानी कैसे हमरे कुल घरन के अकिलिया भरभिष्ट होइ गई री बहिनी कि अपने छोटके बेटउआ के पहिलकी मेहररुआ के मार के भगाई दिहन है। धोखेबाजी ओकर माई दादा किहे रहे, ओहमा ओकर बेचारी कवन गलती रही? लेकिन बहिनी, ओकरे माई दादा के सजा ओकर बेचारी के दे दिहन हमरे सब। भगाई दिहन बहिनी, ओकरे बाद बढ़िया दमगरे घर दुआर देख के दान दहेज वाला अपने बेटउआ के बियाह किहन, पतोहिया आई बहिनी, लेकिन जान लिया कौनो सुख नाई न वसे हमरे सबका। ऊ वाली रही बहिनी, त खाना पीना बने के देती रही, मजती धोवती रही, घर के साफो सफाई करती रही, और घर के जितना मनई है सबका इज्जती करती रही। ई तो बहिनी धई धई खात है, एक काम नाई ना कि एक काम कइ लिए, यहर का खर वहर उठाई के धरबई नाई करत। अच्छा, खेती बारी के सारी टहल हमरे सब करी, घरे दुआरे सारा टहल हमरे सब करी। ऊपर से बहिनी उनकर भतार काटो कपड़ो छाँटे के परत है, वह अपन कपड़ो ना छाँट पौतीन। हाँ चटकीला जिज्जी, ऊ वाली रही त चूल्हा चौका से छुट्टी पाई गए रहन, बनावत खवावती रही ही, ऊपर से ओका गरियौती रहन, हरदम लगाए रहत रहन हमरे सब। ई तो बहिनी घुसकाई दिया था, थरिया तक ले नाई धोवत कि एक ठो चिम्मच कटोरिया धोई लिए, एकदम जीव कचाए गवा बा एकर सेवा करत करत। भले त बाय, ये ऐसन हुए के चाही तोहरे सबके साथे। सही मनई के सतौबू त भोगे त परबे करे। काहे का हो चटकीला बहिनी, का बतौबे करी? देखत है आज काल के लड़कन के साल भर ना बीतत बा बहिनी, चुनुआ मुनुआ होई जात है। हमरे देखत है बहिनी, एक जनी का आवत जात 3 साल पूर होई गवा, चौथौवा लाग बा, लेकिन अबहीं लड़िका बच्चा कहूँ नावे मंतरा नाई ना, कुछ पता ही नाई चलत बा बहिनी। तो इहे डरात है बहिनी कि जिंदगी भर हमार बेटउआ बिना औलादिन का न रह जाए। ई कहत है अम्मा, लागत बा एकरे डैनिया के लड़िका बच्चा अब ना होई है, अब तो देवर जी का जिंदगी भई बर्बाद। यही तो बाय, जिंदगी झंड है, फिर भी घमंड है। अच्छा हे बहिनी, तोहरे सबके चक्कर में रहब ना तो होई जाए हमहू के देर। जात हई हम, उनके खियाँ आज बर्थडे बाटे, सब मनई बटुरत हैं और सोहर वाहर हुए, सुनत हई बढ़िया वीआईपी व्यवस्था बाटे। ना त रिश्तेदार हित मीत सबका बलाए हैं, बढ़िया लड्डू वड्डू बाटे और सब्जी, पूड़ी, खीर, पनीर सब बनत बाय। तो जात हई बहिनी। रे मोरी मैया, देखत हई अम्मा, जौने पतोहिया के अपने सब दुरियाई के भगाए दिहे रहन, उहे जान लिया अपने घर के वंश पालत बाय। कहू दुलहिन, नेवासा वाली पतोहिया का भगाए के बहुत बड़ी गलती कइ दिहन हम। एका डैनिया के ब्याह के लइके आयन दहेज के लालच में, ना एक्कौ दहेज बाई परे के मिला। एसी, कूलर, पंखा, फ्रिज, कुल तो अपना बाई परत बाटे। एक बोतल पनियो ना कहियो पिए दिए तू हमक केहू का। ए अम्मा, एक दिन सब्जी बढ़ी रही और दाल, हम कहन ले जाई फ्रिजवा में धई दी, और फ्रिजवा में धई दिया तो बची रहे, खराब ना होए, सबेरवा लड़िकवा खाए लई हैं। अंता अम्मा फ्रिजिया मा से निकाल के ला के अंगनवा में धई दिहिस। कहती बा दाल सब्जी धरे के ताई नाय हम फ्रिज लाए है, फ्रिज लाए है पानी ठंडा करे के ताई, फल फ्रूट धरे के ताई। ए अम्मा, एक दिन हमार गोड़ चोटान रहा, सूजन ही आई गई रही। डॉक्टर कहिन कि बर्फ ही हुए, उहे बर्फी लाए, रगड़ी रगड़ी धोयू, आराम मिले। आयन लइके गयन कटोरम, कहन धई दी बर्फिया जाम जाए। और ये अम्मा निकाल के बहाए दिहिस। कहत बा हियाँ रोगी दोखी ताई नाय हम फ्रिज लाए है कि चलो सबकी ताई पानी ठंडा करब और बर्फ जमाउब। कहत है पतोहिया, कौनो अर्थम नाय बहन अपने सब ये से बियाह कराए के। सोचे रहन तिलक बरिच्छा और दहेज कुल मिलाए के 4-5 लाख रुपया मिलत बाटे। और एतने बहुत काम कइ लियब घर का। तवन हो, सारा पैसा अपने बैंक में जमा कराए रहिस, एक्को चवन्नी नाय दिहिस हमका। बा हम संतोख किहन कि चला कौनो बात ही नाय ना, धरे बाटे कहियो बाई परबे करे। लेकिन अब एकरे लड़िके बच्चा नाय हुआ त है, तो एकर आखिन के काव करबे? तो मान लिया हम जिंदा हई, तोहरे सब जनी एकमा हई, बिहान का तू दोनों जनी अलग होई जाबू, हमहू न रही जाबे, तो हमरे बेटउआ के सहारा होए? ई कहत है अम्मा, बहुत बड़ी गलती किहन अपने सब। हे बड़की जीजी, हे जीजी, आखिर लड़िकवा अपने देवरे जी के तो हुए। हमार मन कहत बा चली देखि आवा जाए, चला देखी कैसे बाय। अरे हाँ रे दखिनाही, हमरउ मना कहत बा देखे का, लेकिन बुढ़िया जाए ना दे, जान जाए त। तो बात ही ना ना जीजी, चला बूढ़ा से बहाना कई के और निकल लिया जाए। नाही नाही, यस ना जाए दे बुढ़िया, अगर इकट्ठे चला जाए तो। तू अलग बहाना मारा, हम अलग बहाना मारी, तब जाए मिले। ठीक बा जीजी, तू कौनो बहाना मार के निकरा, फिर हमहू आपन व्यवस्था बनाई। चला देखी, बरही बरही हुअत बाटे, बढ़िया केक उक खाए के मिल जाए और नाश्ता पानी कइ लिया जाए, वहीं बढ़िया मिठाई उठाई बनी हुई, लड्डू वड्डू खाइ लिया जाए और खीर पूड़ी पनीर सब्जी कुल बनी बा जीजी, कुल गाँठ के आवा जाए। ठीक कहत है रे दखिनाही, सुनिन के हमरे जिभिया में पानी आइगा, हम तो जात हई। हे अम्मा, अब तो जौन हुए के रहा तौन होइन गवा। अब तू घरा रहियो, हम जात हई घासी का। जाई दुई मुठा घसिया काटी लाई, नहीं भैंसिया काव खाए। ठीक बा बड़की दुलहिन, जा चली जा काटी लावा। बड़की जीजी तो घास काटे के बहाना निकल गईन, अब हम कवन बहाना मारी? हाँ, आइडिया। ए हे अम्मा, सुनत हयू? का मझिला दुलहिन? अम्मा हो, गउँवा महका कई मेहरारी ब्लाउज सियाए रहिन ही, और कहिन कि पैसवा दई दिया बे, और ब्लाउजो दई दिहन अम्मा, लइले चली गईन, पैसवा ना दियती हैं। जाई हम तगादा का आई, मांगी लाई पैसवा। तुमका कही थी दुलहिन, जे ब्लाउज सियावा करे, बिना पैसा लेहे दिया ना करा। गाँव के मेहरारू ऐसे रहत हिन, सियाई लइहें तब के लइके चल देइहें और पैसा जाए जाए मांगा। नाही अम्मा, आज हम जात हई सबके घरे घरे पैसा मांग के लइके तबे लौटब। हाँ, अब एस काम न चले। अम्मा तू घरा रखायु और घरा रही, हम जात हई मांग के लइके आउ पैसवा। ठीक बा, जा दुलहिन। गलत तो बहुत किहे हई बहिनी अपने नेवासा वाली पतोहिया के सथवा, लेकिन बहिनी जब से सुने हई कि ओकरे लड़िका भवा बा, तब से हमरे जियरा मा जैसे ऐसे उलथत बा कि केतना जल्दी हम अपने नतियवा के मुँहा देख ली। बड़की पतोहिया चली गई बा घासी का, उ तो लौटे एक आध घंटा बाद, 1 घंटा बाद आवे कि 2 घंटा बाद आवे। और मझिलकी पतोहिया गई बा ब्लाउज पैसा मांगे, उ तो जिनती जल्दी आई जाए। चलत हई दरवाजवा बंद कई दियब और ताला मार के चबिया वही तखवा में धई दियब। जब मझिलकी पतोहिया आए, अपन खोल के खाना वाना बनाए, बड़की दुलहिनिया घास वास काट के लइके आए, तो भैंसियन का चारा पानी खवउबे करे। चलत हई हमहू चुप्पे चुप्पे जाबे, ढेर के मेहरारू जुटिन हुइहैं, वहीं कहूँ बीच में घुसर के हमहू देख लियब अपने नतिया का। दखिनाही, हम तो घासी काटे के बहाना मार के चली आयन, आ तैं कौन बहाना मारे बुढ़िया से? ए जीजी, हम बूढ़ा से कहेन कि अम्मा हो, ब्लाउज सिए है, ब्लाउज के पैसा ना मिला बाटे, जात है पैसा मांगे। चला बढ़िया बहाना मारे है दखिनाही। अब आवा चली, चली देखत है कुल मेहररुए जात हैं, सब बहुत भीड़ हुअत बिया जानो ओकरे घरा। रे जीजी, बढ़िया बाटे, ज्यादा भीड़ रहे, ज्यादा भीड़ रहे तो वहीं कहूँ कोने में अपने सब बैठी जावा जाए, जनाई ना पड़े। हाँ, सही कहत है, आड़े आड़े लुकाए लुकाए ओकरे बेटउओ के देख लिया जाए और अपन कुल खाए पी लिया जाए। हे जीजी, सब मेहररुए जइहैं तो कुछ न कुछ गिफ्ट लइके जइहैं, नहीं पैसा वैसा लइके जइहैं दिए ताईं। अपने सब तो कुछ लेहेन नाहीं है। पगलाए गए है का मझिली? कवन कही ओकरे समनवा अपने सबका जाए के बाटे? कवन मुँह लइके जाबू? वहीं आड़े आड़े लुकाई लुकाई देख लिया जाए, सामने जावे ना जाए तो कथू गिफ्ट। सही कहत है जीजी, इतना गलत व्यवहार करे ही अपने सब ओकरे साथे, ओकरे सामने जायु लायक तो नाहीं है। है तो बहिनी, चला चुपे चुपे खाए पी के निकल आवा जाए। हाँ हाँ, चला जीजी। सीता खड़ी पछिताए हो, लव कुश बन मा हुए। सीता खड़ी पछिताए हो, लव कुश बन मा भए। जऊ घर होते ससुर राजा दशरथ, जऊ घर होते ससुर राजा दशरथ, दियते मोहरिया लुटाए हो, लव कुश बन मा हुए। दियते मोहरिया लुटाए हो, लव कुश बन मा हुए। सीता खड़ी पछताए हो, लव कुश बन मा हुए। ला बहिनी, बड़की दुलहिनिया चली गई बा घास काटे, आ मझिलकी चली गई बा गाँव में पैसा तगादा करे। अब हम चलत हई बहिनी अपने छोटकी पतोहिया खिया, वहीं कहूँ लुकाई के बहिनी अपने नतियवा के देखब, आ देखब बरही बरही कैसे मनाए जाती बा। लेकिन बहिनी एक समस्या बा, अगर ऐसे जाबे तब तो हमका सब चीन्ह ही लेइहैं। काम करी बहिनी, कुछ ओढ़ी ली जवने मुँहा ढाकी जाए, तवने हमका केहू चीन्है ना। लिया बहिनी, अब भले बाई ना, अब तो हमका केहू चिन्हबो न करे। ढेर दिन होइगा बहिनी, पूड़ी कचौड़ी खाए के नाई पाए है। चलत हई बढ़िया, सुनत हई पनीर वनीर के सब्जी बनी बा, खीर ऊर बनी बाटे, बढ़िया गरमा गरम सब्जी पूड़ी खीर कुल खाबे, फिर वही लागे आउब। आखिर होए चाहे जवन होए त हमार नतिये। इतरा से सासु निकरई, बउहर से पूछै लागई, बउहर से पूछै लागई हो। हे बउहर कवना कवना फला खायु ललना बड़ा सुंदर, ललना बड़ा सुंदर हो। हे बउहर कवना कवना फला खायु ललना बड़ा सुंदर, ललना बड़ा सुंदर हो। रुक दखिनाही, रुक, रुक, रुक। अरे हे दखिनाही, हे रुक, रुक, रुक। अरे जीजी, अब रुके उके टाइम नाई ना। चला जल्दी, जल्दी, नाई बस सब प्रोग्रामवै खतम होइ जाए। अरे दखिनाही, अबहीं एतना जल्दी ना प्रोग्राम खतम होइ जाए। अबहीं सब मेहरारू बटिरिहैं, फिर सोहर होए, फिर केक कटे, तब वही लागे जाए के खाना पीना पार्टी होए। अरे बड़की जीजी, चाहे जवन हुए, समय से पहिले पहुँच जाए के चाही। चला कम से कम लुकाए ठिकाना तो हेरे के परे। अरे हमार माई, लुकाए ठिकाना कैसे हेरबू? ऐसे मुँह खोल के चलबू तब तो तुरंते चीन्ह लेइहैं। अरे हाँ जीजी, यका तो हम सोचबई नाई कि। अरे तो अब हम रुक गए तो रुकतू काहे ना जीजी, मार आंधी तूफान भय हो कि हमरे ऊपर कूद के चढ़ जवइया है। अरे बहिनी रह जा, रुका थई, जनती न हऊ एक दाईं हमार गाड़ी चालू होइ जात तो जल्दी से ब्रेक नाई लागत। आह, आह, अरे मोरी माई हो, अरे राम हो, जा दखिनाही, दौड़ात दौड़ात हमका मार डराए। अरे बापा रे, हाफत हाफत जीव का आफत ही आइ गए। अरे तो जीजी, ऐसे फ्री में नाई सब्जी पूड़ी मिल जाते गरमाई गरम, मेहनत करे के पड़त है, मेहनत। सुने नाई हो जीजी, कहा बा, कुछ पावे के ताई कुछ खोवे के पड़त है। चुप रह तू बहिनी, खोवे के ना पुआवे का, जीव निकाल लिहू मारी हमार। हाँ, हाँ, अरे बापा रे। हाँ, त कहा जीजी, का कहती रही हो? अरे हे दखिनाही, हम ई कहत हई ना कि ऐसे अपने सब मुँह खोल के चला जाए, तब मेहररुए कुल चीन्ह ही न लेइहैं, कहिहैं कि हे देखा, बस तो छोटकी के मार के भगाए रहिन सब जनी, अब हियाँ आए हैं लब सब्जी पूड़ी खाए। अरे हाँ जीजी, सही कहियो, यका तो हम सोचबई नाई कि है। हाँ, तो अब सोच लिया, बेइज्जती करावे ना चला दखिनहा, कुछ दिमाग लगावा। दिमाग का लगाई जीजी, एक काम करा जाए, कौनो खान मुँह ढाँक लिया जाए। उहे तो कहत हई, चला घूघूट काढ़ी काढ़ी तब चला जाए। घूघूटवा काढ़े रहा जाए तो सब सोचिहैं केहू के दुलहिन मुलहिन होइहैं, आए होइहैं। सही कहे जीजी, का हुआ केहू घूघूटवा उखाड़ के लखे? अरे दखिनाही, पचासन मेहरारू बटुरी होइहैं, वहमा केका के देखे, केकरे घर के हुए, केकरे घर के नाई। हाँ जीजी, ना केहू पूछी न परे कि बहिनी कहाँ से आए हो, केकरे घर के हुआ, कौने रिश्तेदारी मा के हुआ, तब का कहा जाए। चुप रह तू बहिनी, पहिले एका सोचा हुआँ ले पहुँचा जाए, तब फिर केहू पूछे जाँचे, तब जौन बतावे खोए बतावा जाए। सही कही जीजी, चला फिर जीजी घूघूट काढ़ी लिया जाए और काढ़ी काढ़ी फिर चला जाए। हाँ, वही तो कहत है, घुघुटवा काढ़े रहा जाए तो केहू चिन्हबो ना करे, और आराम से घुघुटवा तरह तरह सब्जी, पूड़ी, खीर कुल दबाए दबाए खावा जाए। हाँ बड़की जीजी, बहुत सही दिमाग लगाई। अरे हे दखिनाही, हम तो कहत हई ना, चला कि एक ठो पन्नी लेहे चला जाए, सब्जी पूड़ी कुल भरी लावा जाए, खीर उर। ओ ही रे हमरी मैया, जा बड़की जीजी, खाए के ठिकाना ही ना, ये ढुआई के लेके आवती है पार्सल बांधी के। पहिले जीजी चला खाए के जुगाड़ लगावा, तब वही लागे लावे वावे ताई बाद में सोच। अब बाद में कब सोचब बहिनी, जब पहिले से व्यवस्था कइके लइके जाबे हियाँ से, तब न लाए पउबे। अरे जीजी, वहीं अगली बगली केहू खेत भदेली, भगवाना मांग लिहो, फिर बदिया में लइ जाके पहुँचाए आई। हाँ, इहो सही कहत है। काढ़ियो जीजी घुघुटवा? हाँ दखिनाही, हम तो काढ़ी लिहन, तै काढ़े कि ना? हाँ जीजी, हमहू काढ़ी लिहन। हाँ तो अब चालू, धीरे धीरे चले, तूफान अस ना चले, नाई गिरिन परबी। भवानी परे जाए बहिनी, हमका तो देखाता ही नाई ना, कैसे चलबै का? अरे जीजी, हम अगवा अगवा चलत हई, पछवा पछवा तू हमार गोड़वा देखत देखत आवा। अच्छा ठीक बा, चल तै हाली हाली, हम पछवा पछवा आवत हई देखत देखत। अरे हे जीजी, चलत यहाँ त एकाध ठो सोहर वाहर सुधी आइ लिया, अब्बे हुआँ गाय दियो। नाहीं त जीजी मेहरारुआ कहिहैं, केकरे घर का मेहरारू हुआँ आए हैं, न गावत है, न बजावत है, खाली बैठ के सुनत है। हाँ रे दखिनाही, सही कहत है। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो पवन रस डोलई हो। हे मोरी भौजी उठेला हो कमरिया मा पीरा हो कोयली लागी बोलई हो। यह देखा, पुड़ियउबै नाई किही। गा तहूँ गा रे दखिनाही। जा बड़की जिज्जी, यक्कै सांस में तू एतना कुल्ले गाय दिहू, हमरा यादै नाई भवा का गाई। आधा आधा गावा जिज्जी, थोरै थोर गावा, तब पुड़ियाई ली। अच्छा ठीक बा, अबकी आधा आधा गावा। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन, रस डोलई हो पवन, रस डोलई हो। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन, रस डोलई हो पवन, रस डोलई हो। हे मोरी भौजी उठेला हो कमरिया मा पीरा हो कोयली, लागी बोलई हो कोयली, लागी बोलई हो। हे मोरी भौजी उठेला हो कमरिया मा पीरा हो कोयली, लागी बोलई हो कोयली, लागी बोलई हो। अरे मोरी माई हो, जा बड़की जिज्जी, जवन गौनई गाय दियो, हमार त सांस फूलै लाग। तिनची कौनो नॉर्मल वाला गौनई गावा, तिनची आसान वाला, इजी वाला जिज्जी। जाना तू हमें ज्यादा गावे वावे ना आवे। उलारा गाई रे दखिनाही, उलारा। हाँ, हाँ जिज्जी, आए रहा हाली हाली और गाए रहा। साँझे भए नंदलाल हो, भोरे आयु ननदिया। साँझे भए नंदलाल हो, भोरे आयु ननदिया। अरे हमरी मैया हो, ई बड़की जिज्जी और दखिनाही कहाँ जाती हैं घुघुट घुघुट काढ़ी के? घरा रहत हिन त कहियो घुघुटवई नाय काढ़तिन। हो देखा, पूरी पन्निया में घास ही काटे जाए बड़की जिज्जी, तबौ नाय घुघुट काढ़तिन। और ई कावा बहिनी, चारि चारि लड़िका होए के बाद में एक घुघुट काढ़ी के कहाँ जाती हैं? पता नाय बहिनी, कहाँ ये मुँह लुकवाए जाती हैं दोनों जनी। यखत हमें पता लगावे के पड़ी। और बड़ा सोहर वाहर गावती हैं, का बात बा? ओहो, अबहीं के याद आवा। आज इनके छोटकी देवरनिया के बेटउआ के बर्थडे बाय, सोहर वाहर गवावती हैं, बर्थडे मनावत हैं और गाँव जवार का नेवते हैं, भोज वोज करावत हैं। का जनी वहीं त नाई जाती हैं दोनों जनी चुप्पे चुप्पे। हमका लागत बा बहिनी वहीं सिधारे हैं दोनों जनी। गावा हो जिज्जी, काहे रोक दिहु? अबहीं बढ़िया वाली गौनई गायु, आसान वाली, एकदम इजी वाली, तब रोक दिहु काहे का? अरे दखिनाही, ई घुघुटवा काढ़े है ना, तो अपने पहिले जमाना वाली बात याद आई गई। पहिले जमाना वाली? कौन पहिले जमाना वाली बात जिज्जी? जानत है दखिनाही, जब तै ना आवत जाती रहे और हम नई नई रहन, उहे आई रहन गौने। हाँ, तब का भा रहा जिज्जी? अरे बहिनी, बूढ़ा कहीं कि हमरे खिया उ सिस्टम नाई ना कि गौने अउते दुलहिन मुँह उघार के चले लागे। जबले चार छह 10 ठो लड़िका बच्चा ना होई जइहें, तबले घूघूट ऊपर ना किहो। का करी बहिनी, नैहरे में सलवार समीज झार के टहरती रहन है। हियाँ आई गयन बहिनी, एक बैग बूढ़ा, हे हियाँ करिहैया ले घूघूट कढ़ावे लाग। एक दिन बहिनी बुढ़ऊ आए, कहिन ला दुलहिनिया खाना लइके आ। खाना परसेन बहिनी, एक लोटा पानी लिहन, आ लइके गयन, कहन बाबा कहाँ हया? कहिन यही दलनिया में हई। वहीं अगवे बुढ़ऊ बैठा रहे बहिनी, खाना पानी लइके फाट परन बुढ़ऊ के ऊपर। अरे जीजी, तब तक बुढ़ऊ चोटाए गवा है। चोटाए कहत या बहिनी, तुरंते उनका जिला अस्पताल में भर्ती करावे के पड़ा, तब जाए के उनका जीव बचा। जा बड़की जीजी, यही के मारा कही तिनची ओगा ओगा करा करा, तिनची पतराई जा, ना जेकरे ऊपर गिरा थी बुलडोजर, ओके आधा जीव ऐसे निकल जात। हाँ रे दखिनाही, ये बतिया सोच के हमरे हँसी लागत रही रे, तबे गौनैया बंद कर। अरे बेसन के लड्डू ना लायु मोरी ननदी, अरे बेसन के लड्डू ना लायु मोरी ननदी, लायु मोरी ननदी ना लायु मोरी ननदी। छियना कई, अरे पियड़ा कई, छियना कई हमरे रिवाज हो, चली आयु ननदिया। छियना कई हमरे रिवाज हो, चली आयु ननदिया। हमरे भये नंदलाल हो, चली आयु ननदिया। बस करा जीजी, अब एतना बहुत याद कइ लिहू, दुई गौनई गाय देबू, जान लिया एतने में काम होइ जाए। हाँ, सही कहत है दखिनाही, केहू खिया फ्री में बैठ खाए के नाई चाही। दुई गौनई गाय दिया दिया, जान लिया अपने खाए भर का मेहनताना होइ जाए। हाँ, हाँ जीजी, अब गावे वावे चक्कर में ना रहा, चला, चला पहली वहली व्यवस्था बनावा जाए, तब वही लागे गाना बजाना बे गायु। हाँ, हाँ, चल रे दखिनाही, इहे त हमहू सोचत हई कि केतना जल्दी हुआँ पहुँची। चली देखी काव काव होत बा। अच्छा, त चला तोहरे दुनो जनी, हमहू आवत हई पाछे पाछे। देखी तू सब जनी कहाँ जात हिउ और काव करे जात हई। लाल हुए अंगनैया मा, अंगनैया मा, काहे देर किहा साजन बरैहा मा। अरे हमरी मैया हो, ई के हुए? यही पगडंडिया पगडंडिया जात हई बहिनी, जौने रही हम केहू भेटाई ना, ना केहू चीन्ह ऊन्ह ले तो होइ जाए बड़ी गड़बड़। लाल हुए अंगनैया मा, अंगनैया मा, काहे देर किहा साजन बरैहा मा, काहे देर किहा साजन बरैहा मा। आवै सासू जी देवता मनावै, आई सासू रानी देवता मनावै, सासू जी कै पियरी बजरिया मा, बजरिया मा, काहे देर किहा साजन बरैहा मा। अच्छा, समझ गएन बहिनी, ई मोटका का बूढ़ा हुए। अब आगे जवन गईन ही, मझिला रही और बड़की जिज्जी रही। अब हम सारा माजरा समझ गए। हम त बहिना गए रहन बहिनियन के घरा, त कहि के आए रहन है कि तोहरे देवरनिया के लड़िका भा बाटे, आज ओके बर्थडे हुए और प्रोग्राम बाटे। ये सब जनी हुए न हुए बहिनी वहीं जाती हैं। अब तो आए असली मजा। चला फिर ठीक बा बहिनी, अगला भाग देखे ताईं तैयार रहत जाओ।